अरे ठेकेदार, ये हुआ बसवा यार, कहाँ बहरिया जात हो यार? ये हुआ? हाँ, ये हुआ यार। बड़ा झलिहा बांस बा। वाह यार, झलिहा त मने बांस मने साफ रहा था, गन्ना हुआ। गन्नो में पार्टी होत है। गन्ना तो ना हुआ, लेकिन बसवा काटे के बाद निकरी कैसे हो? अरे निकर जाई यार, तू काहे टेंशन रखे हो? अरे आदमी तो ना निकर पइहैं। अरे तू अपन कटेरा ले आओ। ओकरे बाद हम तेल के दाम दे दियब। कैसन तेल के दाम? ट्रैक्टर लावे के परी भैया। हाँ, ट्रैक्टर से जौने लाद के लेके जाबो, पार जाई नहीं। ट्रैक्टर से पानी खिंचाई परी, ओस ना निकली। हाँ, तो ये हुआ भैया बसवा हमार। तो कितना लेबो? भैया, 10,000 से कम नहीं लेब। तेल एक पैसा तोहार नहीं लागी। अरे, बांस बेचे तो सेखुआ बेचे तो 10,000 ले। अरे यार, सेखुआ नाहीं हो बाबू। काहे मतलब मारे, देखो, तुम्हारी जरूरत बा। जरूरत तो होइए बा, तबे तो आए, हाँ। अच्छा, ई बसवा ले जाए का, उ का कहते हैं, ऐसे उज्जर उज्जर पैदा करत हैं? तो का जानी, तू ही जानो, हमें जौन जरूरत बा, का हम जानी तो है। मशरूम वाले तो नहीं हो? नाही भाई, टियक थड़िया बनाओ ओकर। अच्छा, चलो ठीक बा, लइ लियो यार, बढ़िया बांस बा, ऐसन दिक्कत ना है, कौनो बांस हमरे देख लियो, ई कमी नहीं है। आवत हिन ना। बहुत जने हो जरिया काट लेतिन, पोंगी बनावे खातिर बियाना हाथ। तो वही लायक है ये, कितना मोटवार है ये, पोंगिया लायक है ये बा। अरे नाहीं यार, ऐसन बात नाहीं है बाबू, तू कौन मेर बतुआत हो यार? ये देख ले मार, ये सकरवा में ओछा हमार दिया था यार, ये पानी चलाई था। अब नदिया में तो ओछा हमारबे के। तो यही नाता हम सोचत है कि हटवाए दिए का, का करी? तो हिसाब किताब से लगा लो, दे दियो, का परेशान है? अच्छा जाओ, 500 रुपया कम दे दियो बस। 500 का का मतलब हो, उतना तो हवाई जवाई लाग जात। भैया जाओ, अब हम 900 रुपया में दे दियन, चाहे 9 रुपया कहो, चाहे 900 कहो। 900 कि 9000? वह मने 9000 में। 5000 में नहीं कुछ? नहीं बाबू, अरे घाटा लाग गई यार, बहुत तेल पानी लगा यार। बस में तेल पानी लगा? काहे मेरे सींचित नहीं है, देख लो बढ़िया ये हुआ। तो खेतों में चार पत्ती लगाए हो मारते। तो तरियवा नहीं लिया? अरे तरियवा तो वैसे बांसे कौन तरी दिया हुआ, कौन पानी दिया हुआ? मने खरीदबो कि नहीं? खरीदा ही आहे, वैसे थोड़े घूमे थोड़ी आए हम। नहीं बाबू, उतने में नहीं दे पाए हम भैया। लेक हो तो बढ़िया 9000 में हम दे दी। 9000 में दे दी? हाँ, पक्का। अच्छा ठीक बा, चलो तो फिर बिहान ही आए। तो हम का समझी, बर बयाना देबे न करबो, देते नहीं हो। बर बयाना? और का? जा मर्दे, बर बयाना ले लिहो, बिहान एक्के लाए कुल। ई का है बाबू? एक्के लाए आए, कटाए फिर ले लिहो पैसा ऐसा। डायरेक्ट देबो? हाँ, डायरेक्ट दे। ऑनलाइन करबो? ना, नहीं, नगद हैंड कैश देब। अच्छा, हैंडलिए कस देबो। चलो, अच्छा, ठीक है। चलो, ऐसे हमहूँ चला चली, वो खेत देखे बा, ओकरे बाद में उसे आप चला जाओ। चलो, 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 छोड़ दी। हाँ, चलो, वैसे खेतवा देख ली बाबू। चलो। बिहान आए 10 बजे तक। लेकिन बाबू, यही लागे लिया, लेकिन देखो, हमरे पटीदरवा जान ना पावे। ना जानते। हम बाबू देखो, चोरी बेचे है बसवा। अरे, तो हम कहूँ डीजे पीटत लेके आए, बांस कटावे। नो, चलो, नो, बैठो। नो। हाँ, चलो। अरे, रुको, रुको। भाई, है, वो। हाँ, भुला जाता है। अरे, नहीं। और कटियारा लोग तोहरे कहाँ रह गए भैया? कटियारा लोग आवत हैं। हाँ। रहिए में बाटे। चाय पानी तो नहीं पियत रहे? हाँ, वो बैठा रहे होटल पे, कहीं चाय पानी पी के आए बा। तो हम कहीं चली पहले लेकर, भाई यहाँ पहुँचे के चाहे पहले। नहीं, नहीं, हम चला आए भाई, देखो, बसवा तो हमारे ही हुआ। हम कहीं ले आए चली। नहीं, नहीं, ठीक है। और वो तो ठीक नहीं रही। काहे नहीं, लेकिन देखो, पटीदरवा हमार जान ना पावे। अब संहरिये है बाबू, अब हमें का मालूम जान पाई कि बस ना ये जान इतना पाई। ध्यान रखे रहो। हम तो केहू बताए नहीं। नहीं, नहीं, ठीक। हाँ। पटीदरवा साहब बहुत है कमीना। यह वजह से हम एका हटावा चाहत हई। पटरी, हट जाए, पटरी नहीं बढ़िया रहे। है। पटरी नहीं रहे। का करत हो तू? का करत हो? का होई गए? हाँ? ई के हुआ? का होई गए? का करत हो ये? ई के हुआ? बताओ। ये बसवा हो जो बेचन है, वो हुआ। के हो? पटीदार नहीं हुआ? ये नहीं हुआ पटीदार बाबू। ये भैया तोहरे हाथे बांस बेचे हैं? हाँ, बेचे हैं। हम्मे शनाख्त कुछ लाग है। तू हमसे पूछो कटुआ। ये बताए दी तू। तू पूछो हमसे, हमार दुनिया बताए हुआ है। आखिर बसवा हमार जौन है नुकसान करत बा। नुकसान का तोहार हुअत है? अबहीं तक नाई नुकसान हुअत रहा। हमारो बात जो सुन लो बाबू, एक काम करो ना बाबू, हम जाई, तो लोग के घर का मैटर है, तो लोग समझो बूझो, हमें बांस नाई चाही, तो बझौलिया बांस हमें चाही नाई। का होइ गया बाबू? अरे हम बसवा बेचब यार। बयाना वाला दे दिया हो? नहीं बयाना बाबू, कहो नाई दिया रहना, तुम्हारे पैसो बच जात। इतना बड़ा चापटर तू हो। चापटर का घंटा अच्छा है? बाबू, झगड़ा ना करो, हम जाइत बा, ठीक बा? तो अरे जा भैया, नहीं बाझ जाबो हे। तुहैं अपने मन के काम करत हो, जैसे बसवा करत वैसे काटित तुहैं हम। यही बांसे के चक्कर में का यार, तू यार, एक लागे यार, दुश्मन ये किया है, का यार? ऐसन बांस हम ना चाहे। पूछबो, हमहू से पूछो कोटुआ के। तू से का जाई पूछे हम? ए भैया, अब आयो ना बात। ना, ना, बाबू, ना, ये झगड़ा ये जब तो ये जब का? तू बेच के देखो। हाँ, तो बेच दिया। बेच के तू जा देखो, बड़े बेच का बेच? का तू हमें धक्का देत हो? का तू हमें धक्का देत हो? हाँ। यही में अगर दादा मर जइहैं तो बांस कहाँ हिया रह चलबो? आए हो बड़े बेचे। तो तोहरे दादा मर गए, मेरे दादा तो ना आए भैया। यक्के बाप बाटे, सबके दादा तू रहत है। हाँ। बिलगात नहीं, नहीं, जब आवत है तोहार मेहरारू जौन है, वह जरकरवा हेरत। वही कच्ची काट ले जाते तब वह तोहार तो वह जरकरवा हेरत थी। बस खाली बस। हाँ, ना आई, एक बात बताई बा। के? आज के बाद अगर जो आए गई ना, तोहरे भसुअट ना है, तू रोक लेबो। हमार मेढ़वा है सब है, सब। हाँ, सबके साथ बात है, तोहार यस तिरछा रहा। तो हमरे में भाई। हाँ, चूतिया समझे हो। चूतिया ना, तू चूतिया खुद हो। का? हाँ। यक्को बांस अगर तू कटाए लियो तब देखब। हाँ, तो देख लियो। कटाओ। जैसे ये ताको, हम अपनो कटवाए और तोहरो कटवाए दिए हम। और वही ठेकेदार तो वही है ना, अगर क्यों ठेकेदार आएगी, एको बांस तू कटवाए लियो। हम कटवाए दिए। अरे कटवाए ले तो वैसे काटब, जैसे बसवा कटी। कैसे कटवाए देबो? तू काटो। हाँ। जब वो है, तब वो जबरदस्ती है। तू जबरदस्ती, तू जबरदस्ती कर। हाँ। तो काहे जबरदस्ती कर? जब वो होई। हाँ, पटीदार हो, पटीदार काहे रहो? एक बात बताई थे। जब वो होई, हाँ। तब वो का बोलते? आवाजाही लाग रही, लेकिन अब नेवता हकारी नहीं हुई। एक बात बताई थे। हम तो जात है। वह हरदम अदब लिहाज करी थे, बड़ा है, बड़ा है। ओकरे बाद में तो अपने मन के कर। हाँ, तो बड़ा है। हाँ। हाँ। बड़ा ना होते ना, तब अब उठाए पटके तब पता लाग जात तू। अच्छा, जाओ। हाँ। हाँ, जाओ, हमहू जात हई। जाओ, तू जाओ, हम तोहरे से अपने मन के दूसर ठेकेदार फिटियाई। तू का ठीक है दिया हाँ, चलो, ठीक बा। हाँ, बड़े तू।